जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले भैया, जौन अवधी तक के चैनल का हमारे जौन दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा, भैया फटाफट कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आज आपके अवधी समाचार हम लइके आए हैं सुल्तानपुर जनपद से लइके पूरे अयोध्या मंडल के और पूरे देश के और लखनऊ के टॉप खबर और आसपास के इलाकन से जुड़ी जौन महत्वपूर्ण खबर है, वो प्रशासनिक फेरबदल से लइके अपराध, राजनीति, स्वास्थ्य, पर्यावरण और न्यायालय तक के बड़ी बड़ी घटनाक्रम आज चर्चा के विषय बनी है। तो चलिए पहले एक बार नजर प्रमुख समाचार पर डाल देते ही, पहले संक्षिप्त बताए दे, फिर विस्तार करबे। लंबे समय से एक्के विकास खंड में तैनात कई अकाउंटेंट का तबादला होइ गया है, पांच विकास खंड में नई तैनाती भया है। एकरी बाद भैया कुड़वार का मिठेनपुर गांव में बच्चन के विवाद के बाद मारपीट होइ गए, पुलिस जांच में जुट गए है। उत्तर प्रदेश सरकार के नया आदेश, गिरीश चंद्र यादव बने सुल्तानपुर के नए प्रभारी मंत्री। धम्मौर पुलिस का बड़ा खुलासा, 24 घंटा के भीतर लूट का पर्दाफाश, दुई आरोपी गिरफ्तार होइ गए। विमलेश हत्याकांड में संदिग्ध का पॉलीग्राफ और नार्को टेस्ट करावे के अदालत आदेश दे रहे बा। 7 जून का पर्यावरण प्रहरी मैराथन प्रतियोगिता का आयोजन, लोगन से सहभागिता का अपील कीन गए बा। भाजपा नेता रोहित अग्रहरी के निजी अस्पताल में चिकित्सीय लापरवाही के आरोप लगाए हैं, मुख्यमंत्री शिकायत किहे हैं। खैराबाद में कुछ मारपीट भय है, हालत बिगड़ी है, लखनऊ रेफर भा है। चांदा पुलिस मोबाइल लूटकांड का खुलासा कइके दुई आरोपी गिरफ्तार किहे बा। अखंड नगर पुलिस अवैध पिस्टल और कारतूस संग एक युवक गिरफ्तार किहे बा। अब भैया खबर जौन बा विस्तार से बतावत ही कि कई ब्लॉक में जौन अकाउंटेंट बहुत दिन से जमा रहे, जिलाधिकारी इंद्रजीत सिंह के निर्देश पर जनपद में प्रशासनिक फेरबदल भा है। लंबे समय से एक्के विकास खंड में तैनात ब्लॉक के अकाउंटेंट अब स्थानांतरण कई दीन गया है और नई जिम्मेदारी सौंप दीन गया है। प्रशासन का मानब है कि ऐसे पारदर्शिता, जवाबदेही और विकास कार्य में तेजी आई। और कुड़वार में बच्चन के विवाद से मारपीट भय बा। मिठेनपुर गांव में बच्चन के बीच विवाद शुरू होइ गए और मारपीट होइ गए। मारपीट में काफी बढ़ गया मामला। पुलिस जौन बा जुटी है जांच करे, कहत बा निष्पक्ष कार्रवाई होए। सुल्तानपुर को नया प्रभारी मंत्री मिल गया है भैया। उत्तर प्रदेश सरकार के जारी सूची में गिरीश चंद्र यादव को सुल्तानपुर का नया प्रभारी मंत्री बनावा गया है। पहले ही जिम्मेदारी ओम प्रकाश राजभर के रही भैया। ये बड़ी खबर है, आप सब ध्यान के सुन लें। सुल्तानपुर जनपद से ओम प्रकाश राजभर के जौन प्रभार मिला रहा मंत्री के, वो हटाए दीन गया है। अब सुल्तानपुर में नया प्रभारी मंत्री बनावा गया है, जेके नाम बा गिरीश चंद्र यादव। तो भैया, ई बड़ी खबर है, बहुत जने के हिलाए देहे बा ई खबर। बहुत जने सुल्तानपुर जनपद में पीछे पीछे घूमत रहे ओम प्रकाश राजभर के। अब आज टाँय टाँय फिर सोई का मामला, अब प्रभारी मंत्री बनाए दीन गए गिरीश चंद्र यादव। अब देखा का उलटफेर मामला होत है। यहाँ बहुत जने बहुत उलटफेर कह रहे हैं, बड़ा खतरनाक मोड़ आई के बा भैया। 24 घंटा में जौन लूट का खुलासा भा रहा है, ओमे धम्मौर पुलिस गैस सिलेंडर डिलीवरी कर्मी से लूटा गवा रुपया और मोबाइल बरामद कर रही, आरोपियन के गिरफ्तार कर रही। पुलिस के त्वरित कार्रवाई पर सराहना भय। विमलेश हत्याकांड में नया मोड़ आए बा। भदुआ कला थाना क्षेत्र के चर्चित विमलेश वाले अदालत में तीन संदिग्ध के पॉलीग्राफ और नार्को जांच करावे के अनुमति दे दे बा। जांच एजेंसी को उम्मीद बा कि ऐसे घटना के सच्चाई में पहुंचे में मदद मिले। पर्यावरण खातिर दौड़, 7 जून का पर्यावरण प्रहरी मैराथन प्रतियोगिता आयोजित हुए। डॉक्टर सुप्रीत वर्मा के संयोजन में ई कार्यक्रम होत बा। मकसद पर्यावरण संरक्षण और वृक्षारोपण के प्रति जागरूक बढ़ावे के बा। निजी अस्पताल में गंभीर आरोप लगा है। भाजपा मंडल महामंत्री रोहित अग्रहरी उप मुख्यमंत्री ब्रजेश पाठक से मिलके निजी अस्पताल में इलाज में लापरवाही और आयुष्मान योजना से लाभ से वंचित करे का आरोप लगाए हैं। मामला के जांच के मांग के हैं। खैराबाद में झगड़ा भय बा भैया, तो वह जौन गिरावे वाला विवादवा रहा, वही में काफी मारपीट होइ गए है। डॉक्टर बेहतर इलाज खातिर लखनऊ रेफर किहे हैं, जने के घायल रहे हैं। और बिहारी पुलिस को कार्रवाई संदेह भा है लोगन के बीच में। चांदा पुलिस का खुलासा है, करीब एक महीना पहले भय मोबाइल लूट के घटना खुलासा जौन बाटे, पुलिस जौन बा आरोपियन के गिरफ्तार कइके और लूट के मोबाइल बरामद कइके किहे बा। एक और है, अवैध पिस्टल संग युवक जौन बा गिरफ्तार भवा। ई मामला है अखंड नगर पुलिस मुखबिर की सूचना पे एक युवक का अवैध पिस्टल और जिंदा कारतूस के संग गिरफ्तार किहे बा। आरोपी के खिलाफ आर्म एक्ट के तहत कार्रवाई शुरू कर दीन गया है। तो भैया, आप देखत हैं अवधी तक और हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। अब हम आपका लेके चलते ही पूरे अयोध्या मंडल मा। तो भैया, अयोध्या मंडल और आसपास के जनपद का आज के बड़ी खबर सामने आए बा। कतौ परीक्षा केंद्र में हंगामा भा है, तो कतौ घूसखोरी पर कार्रवाई भय बा, तो कतौ अपराध और प्रशासनिक सख्ती चर्चा के विषय बनी बा। तो चलिए, पहले एक नजर प्रमुख समाचार पर डाई, फिर एक बाद ओका विस्तार करब। प्रतापगढ़ में टीजीटी परीक्षा के दौरान मंगलसूत्र और चूड़ी उतारे पर हंगामा भा है। पंचायत सहायक विकास भवन का घेराव किहे, मानदेय बढ़ावे और नौकरी का अस्थायी करे के मांग किहे हैं। जौनपुर में कड़ी सुरक्षा के बीच टीजीटी परीक्षा शुरू भय है और 24 घंटा में सीसीटीवी की निगरानी में भय। जौनपुर में लापरवाही में तीन पुलिसकर्मी निलंबित भा हैं। अयोध्या में एंटी करप्शन टीम घूस लेत लेखपाल का रंगे हाथ गिरफ्तार किहे बा। अयोध्या के रास्ते पे एक ठी मामला जौन बाटे, ओमे झगड़ा झंझट होई के बाद सात जने थोड़ा मोड़ा तो सहिल भा हैं। अम्बेडकर नगर मेडिकल कॉलेज में ओपीडी के समय बढ़ावा के बा। और अम्बेडकर नगर में युवक का एक ठी मिला है, अब ओक जांच चलत बा। अमेठी में भैया, अमेठी और सुल्तानपुर में भीषण उमस से लोग परेशान हैं। बिजली के तो व्यवस्था अबहीं चरमराई बा और ई जल्दी सुधरे के बतावा जात बा। अब हम खबर विस्तार से देते ही भैया प्रतापगढ़ से कि प्रतापगढ़ में टीजीटी परीक्षा के सघन जांच के दौरान महिला अभ्यर्थियन का मंगलसूत्र, कलावा और चूड़ी उतार गया है। ई बात के लेके अभ्यर्थी और परिजन नाराज दिखाए हैं। परीक्षा केंद्र पर हंगामा कुछ खड़ा भा। प्रशासन कहना है कि सुरक्षा नियम के तहत जांच की जात बा, जबकि अभ्यर्थी एका अनावश्यक दबाव बनाए के बात करे के बतावत हैं। यहरी पंचायत सहायक मानदेय बढ़ावे खातिर सेवा अस्थायी करे के मांग करता है। विकास भवन को घेराव किहे रहे हैं। बड़ी संख्या में जुटे प्रदर्शनकारी सीडीओ ज्ञापन सौंपे हैं। जौनपुर में आई जा भैया, जौनपुर के 20 केंद्रन में टीजीटी परीक्षा कड़ी सुरक्षा के बीच में परीक्षा की शुचिता बनावे रखे खातिर हर केंद्र पर सीसीटीवी निगरानी और प्रशासनिक व्यवस्था मजबूत रही भैया। एक बाद वरिष्ठ उप पुलिस अधीक्षक तीन पुलिसकर्मियन के लापरवाही के आरोप में निलंबित किहे हैं। पुलिस और खाद्य सुरक्षा के संयुक्त टीम अवैध तंबाकू कारोबार का भंडाफोड़ किहे बा और आरोपियन गिरफ्तार किहे बा। भैया, ई जौनपुर के आए खबर। अयोध्या से खबर है, भ्रष्टाचार के खिलाफ बड़ी कार्रवाई करत एंटी करप्शन टीम रुदौली तहसील के पास एक लेखपाल का रिश्वत लेत हाथ पकड़ी थे। अबहीं कले भैया सुल्तानपुर में जयसिंहपुर विकास क्षेत्र, नहीं, नहीं, जयसिंहपुर तहसील क्षेत्र में पीढ़ी चौराहे के पास एक लेखपाल दबोचा गा है, ओका पूरे भार में लाके पकड़ के बैठाए, बैठाए के बाद सब कुछ लिखा पढ़ी बस ठीक ठाक, बस अब आगे की बात बढ़ी। ई भैया लेखपाल का पता ना हो भाई, 2 साल का भा है नौकरी, पता ना कि कौन गोली खियाए देहे बा, सब एकदम पगलान घूमत है। तो भैया किसान से पैमाइश और रिपोर्ट लगावे के नाम पर धन मांग करे के रहे हैं, पहले से लगा रहा वही नाय माने, हर का मान जात पर का नाय मानत तो फंस गए। बीकापुर क्षेत्र में रास्ते के पुराना विवाद में दुई पक्ष आमने सामने आई गए, लाठी डंडा और धारदार हथियार चला, तो जौने में कुछ जने चोटहिल होइ गया है। अम्बेडकर नगर के आई जा खबर बतावत है भैया, मरीजन के बढ़त जौन गर्मी जौन तरीके से चलत बा, एमे मरीजन के बीमारी बढ़ी है। तो महामाया राजकीय मेडिकल कॉलेज प्रशासन ओपीडी के समय बढ़ाए दीन गया है। अब मरीजन के इलाज के लिए अधिक समय मिल गया है। और इधर अकबरपुर क्षेत्र में एक युवक का पुलिस के पास मिला है मामला, कुछ जांच पड़ताल कर दिया। अब अमेठी की खबर बताऊं भैया, अमेठी और सुल्तानपुर क्षेत्र में आज उमस भरी गर्मी से जितना मनई रहे सब बेहाल रहे। तापमान 45 डिग्री के नीचे उ नाय रहा, ऊपर चलत रहा। बिजली विभाग का लो वोल्टेज समस्या एकदम आम बात होइ गई बा, ओकर कहे कहवाए कोनो फायदा नहीं है। ट्रिपल होए चाहे ट्रपल होए चाहे जौन होए, बिजली के समस्या दूर न होए। कोई चाहे विशेष टीम लगावा गा है, लेकिन उससे कोनो बहुत ज्यादा समाधान होए ना पावत बा। तो ई परीक्षा, जौन परीक्षा व्यवस्था, भ्रष्टाचार पर कार्रवाई, जनता के रोजमर्रा मुद्दा, अयोध्या मंडल, भाई अयोध्या रोजमर्रा के मुद्दों लगातार चर्चा में बना बा। अयोध्या मंडल में आज पूरा दिन हलचल भरा रहा, प्रशासनिक कार्रवाई और जन समस्या पर सबके नजर बनी रही। फिलहाल इतने जौन खबर मंडल के रही, ओका बताए रहे आपका। अब हम सीधे चलते ही लखनऊ के और देश के टॉप खबर आप सबका बता दें। तो लखनऊ से लेके देश दुनिया तक आज कई महत्वपूर्ण घटनाक्रम चर्चा के विषय बना रहा। शिक्षा मित्रन के एरियर, मेट्रो परियोजना, दवा बाजार पर कार्यवाही, मौसम का मिजाज और राष्ट्रीय स्तर पर नीट परीक्षा, सीमा सुरक्षा और मानसून का खबर पर सबके नजर बने। तो चला पहले हम एका जौन प्रमुख खबर है, पहले हम एका संक्षिप्त बताउब, फिर विस्तार करबे। तो पहले संक्षिप्त में समझ ला। शिक्षा मित्र के बढ़ा मानदेय के बकाया एरियर खातिर भेजे के प्रक्रिया शुरू होइ गई बा। लखनऊ के मेट्रो के दूसरे चरण खातिर सर्वे और मिट्टी परीक्षण काम शुरू होइ गई बा। दवा बाजार में ड्रग विभाग के छापेमारी जारी है, संदिग्ध दवाई के स्टॉक रोका गया है। लखनऊ में उमस भरी गर्मी से लोग बेहाल हैं, तापमान 41-42 डिग्री के ऊपर ही चलत बा। नीट परीक्षा विवाद में सुप्रीम कोर्ट का बड़ा निर्देश आए बा। भारत म्यांमार सीमा पर बिना वीजा आवागमन के सुविधा अब समाप्त होइ गई बा। देश में मानसून के जौन रफ्तार तेज भय बा, कई राज्यन में बरसात का आसार भय बा। आईपीएल खिताब जीते के बाद बेंगलुरु में आरसीबी टीम को भव्य स्वागत भय बा। ई कलो बताए रहे, आजो थोड़ा सा प्रमुख खबर बनी बा। अब हम विस्तार से भैया लखनऊ खबर चलत ही। प्रदेश भर के शिक्षा मित्रन के खातिर राहत भरी एक बहुत बड़ी खबर है कि जौन बढ़ा बकाया भुगतनवा बा, वो प्रक्रिया शुरू होइ गई बा जल्दी मिले के। अब शिक्षा मित्रन के खातिर जौन सीधे धनराशि भेजी जात बा खाता में, पहले जात रहा खाता में, अब फिर जल्दी जाए और लंबे समय से इंतजार करत रहे हैं सब, तो इनके इंतजार खत्म होए वाला बा। यहरी में जौन लखनऊ मेट्रो के जौन दूसर चरण पर काम चल रहा हो, तेजी पकड़ ले बा। चारबाग से बसंत कुंज तक प्रस्तावित मार्ग पर सर्वे और मिट्टी परीक्षण कार्य जारी होइ गई बा। परियोजना पूरी होए के बाद शहर के लाखन लोगन का आवागमन आसान होइ जाए भाई, अच्छी बात यह है। और दूसरी ओर नकली दवा मामले में ड्रग विभाग सख्त नजर आवत बा। अमीनाबाद समेत कई इलाका में छापेमारी जारी है। यहरी संदिग्ध दवाई के स्टॉक जांच खातिर अलग कई दीन गया है, रखवाए दीन गया है। मौसम का हाल का है भैया? राजधानी लखनऊ समेत कई शहरन में आज भीषण गर्मी रही है। तापमान 41 डिग्री के ऊपर ही चलत बा। हवा में नमी ज्यादा होए के कारण जौन सब मनई हैं, उनका सबका गर्मी और बेचैनी का सामना ज्यादा करे के पड़ा है। अब हम बड़ी खबर पे आ जाते हैं भैया, लखनऊ की खबर होइ गई, के बाद हम देश का खबर आ जाते हैं, जौन टॉप का खबर है। तो सबसे जौन चर्चित खबर है, वो नीट परीक्षा से जुड़ा मामला आज फिर चर्चा में रहा। सुप्रीम कोर्ट कहिस कि जौन अभ्यर्थियन का तकनीकी कारण से अतिरिक्त अंक मिलन बा, जौन अलग से दे दे हैं, ओका दे के दोबारा परीक्षा के विकल्प जल्द फैसला लेवे। सीमा सुरक्षा पर बड़ा फैसला भा है। केंद्र सरकार और भारत म्यांमार सीमा पर बिना वीजा आवाजाही पुरानी व्यवस्था पूरी तरह समाप्त कर दे बा। अब सीमा पार करे खातिर पासपोर्ट और वीजा जरूरी बा। सरकार के कहना बा, यह फैसला से सीमा सुरक्षा और मजबूत है। मानसून का आहट भैया होइ गई बा। एक बार सब किसान है, सब जितना मनई हैं, सब जान ले भैया, गांव भरे के, गांव जवार के जितना रहवैया हैं, सब जान ले मौसम विभाग काव कहत बा, कहाँ पहुंचा बा, बताई देते हैं। मौसम विभाग के अनुसार मानसून तेजी से आगे बढ़त बा। दक्षिण भारत के कई हिस्सन में प्री मानसून के बरसात शुरू होइ गया है और विशेषज्ञ का मानना है कि अगले कुछ दिनन में मौसम में बदलाव देखे के मिल सकत है। आईपीएल जीत के जश्न, यहू बताई दी भैया, रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु का आईपीएल खिताब जीते के बाद आज बेंगलुरु शहर जश्न में डूबा रहा। अब भाई काहे डूबे, इतनी बड़ी इनका जीत मिली है। खुली बस में टीम के विजय जुलूस निकाला गया और लाखन प्रशंसक सड़क पर जुटा दिखाई पड़े हैं। ई भैया खबर जौन आप देखत रहे लखनऊ देश के, शिक्षा, विकास, स्वास्थ्य, मौसम और खेल, हर क्षेत्र में आज बड़ी घटनाक्रम जौन सामने आए रही। अब ओका देखे वाली बात यह है कि आवे वाला जौन समय है, आवे वाला दिन है, वो फैसला और घटना का असर आम जनता पर कैसे पड़े। तो भाई भैया फिलहाल इतने खबर रही है। सुल्तानपुर का टॉप खबर बताए, पूरे मंडल का अयोध्या के बताए, प्रतापगढ़ अम्बेडकर के साथे बताए, और एकरी बाद लखनऊ के जौन टॉप खबर रही ओका बताए, और जौन देश के सबसे चर्चित खबर रही ओका बताए। तो भैया आप तैयारी होइ चलत बा, पूछता है सुल्तानपुर, जौन केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे आए, वो तैयारी करे चलते भैया आज मुद्दा बहुत जबरदस्त है, तो आप सब जरूर शामिल हों, आप सब ज्यादा से ज्यादा राय दें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। ये आपके अवधी समाचार आए और एकरी बाद आपके पूछता है सुल्तानपुर चर्चित शो आए। वो केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होबे, ए पे अवधी तक पे यह टाइम पर लाइव है, 10 सेकंड के लेट में केडी न्यूज डिजिटल दिखात होबे। और भैया अब तैयारी करे चलते ही और हम अपने अवधी समाचार का समापन करबे। आप सबके ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार मिले, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। ये आपके अवधी संस्कृति, अवधी बोली, अवधी माटी के समाचार आए। आप सबके बगैर बढ़ावा दे कुछ न हो पाए। इसका ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। कल हम और बेहतर समाचार लइके, अवधी समाचार लइके आप सबके सामने फिर हाजिर होबे। हम कल तक के आप सबके ताईं विदा चाहत ही। कल फिर मिलब, तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।